चाचा होई के इनका यहै करे के रहा, तो हमरे साथे यहै करे के रहा, हैं? आज चलो देखित है, वहाँ चली तब बताई। आज के तो उनहीं रहिहैं कि तो हमहीं रहब। काट डारब उनका आज हम, पक्का है। वहाँ चली है दीवा, आज साफ कइ देबे। हमरे समझे हैं आए, आज के तो आज साफ कइ देबे, आज के तो इनहीं रहिहैं कि तो हमहीं रहब। जान ले, बहुत झेलन। ई का करत हो? अरे मुखिया जी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। का हाल है? बढ़िया है। ई का करत हो मने? ई हंसिया पहाटित है। ई का करे? अरे, ई बहुत जरूरी है। एक जने चाचा हैं हमरे। हाँ। वे हमार चाचा होई के और हमरे जमीन छकाए लिहिन। हाँ। हाँ। अरे तो नाही, अतना अनरीत ना करो। अब भैया, आज हम काट लेब। अतना अनरीत ना करो, जब जमीनिया रही और परिवार ना रही हो तो का फायदा है? अरे जमीनिया वो तो सबके घरे होत है, लेकिन जब चाचा होई के हमार जमीन वे हड़प लिहिन, तब का करी बताओ? आज हम काट लेब गटई उनके। मान जाओ। ना, ना मानब। अरे ना करो हमें। अरे एका पहुँच चुके ना, भाग जाओ एठों से। एका बताए दीत है ना, पहला गटई तोहरे काटब अब्बे। हे! मुखिया जी, इनका समझाए लो। चलो, चली, भाग चली नहीं तो। बताए दी तो भाग जाओ। हाँ। न गटई काट लिया। यहाँ आया है। काका, हाँ। ई सब आपन है? अरे, ई सब आपन है भैया। वह बहुत बड़का दादा बनत रहे ना, हमरे एक जने भतीज हैं, अभी पुरखौती कर हिस्सा रहा, और तो हम एका छकाए लिहा तो का भा भैया? हाँ, हमहू तो कुछ बारी बिरुआ चाही। सही कहो। हाँ, अब वह परेशान है कि काहे हमार चाचा एका छकाए लिहिन। अब जो कहूँ आइ गए, मार मार दूंगा जो है, लीद निकाल लेबे। ए, बढ़िया से चौकीदारी कर मलिंगा। हाँ। और जो कहूँ आइ गए तो मार सोटन, मार सोटन तू डारे, समझो? ये भिंडी उंडी सब बोई दिया, सब रखायो, समझो? हाँ, वही लिहे वहाँ दुआरे हंसिया पहाटा से कहत है, काट डारा, मार डारा। अरे आवे तो हमरे लगा, तब उनका हम लीद निकारी अब्बे, है नहीं? हाँ। हाँ, ठीक से जौन है, लगाओ चौकीदारी पहरा। जाइत है, अब तो उनका देख लेब हम, काट डारब, काट डारब आज उनका, मार डारब हम, खेत हड़प लिहिन। आज देखित है का हुई, काट डारब उनका, मारिन डारब आज। आज के तो उनहीं रहिहैं कि तो हमहीं रहब, देख लिहो। तू कहो या आएगा पगलवा। का करत हो ई सब? अरे, एका भिंडी बोहन वहाँ रखाइत है। तू खेत हड़पी हो? ये? हाँ? आय? हाँ, का? खेत हड़पी हो? अरे, तब खेतवा हमार हो, तब एका के बोए? या हमार हिस्सा नाहीं है। हिस्सा है। हाँ। बाबा बोलाए ला, अपने हिस्सा बांट के ले। बाबा काहे बोलाए लाई? अरे, तब केहका बोलाई है? बाबा स्वर्गवास होइगा, बाबा का। स्वर्गवास होइ गया तो हाँ। तो जाओ वहाँ ऑनलाइन करके जौन है पता लगाए लेओ। तो पता का लगा लिया, हमार कहूँ हिस्सा नाहीं है। ज्यादा बड़का दादा ना बनो, समझे? बाप हमार बहिरे चलेगा तो तू खेत हड़पी हो। अरे हमार हिस्सा नाहीं है। अरे ज्यादा ना बोलो अब्बे। का करे? छोड़ रे, हे, छोड़ तो, छोड़ तो, छोड़ तो। अरे! है, यहाँ लो, है। छोड़ तो अब्बे। ज्यादा ना बोलो। हाँ, बोले नहीं। हाँ। अब्बे निकल। भाग ना पाओ। उठाओ। अरे भाग का, जाओ, कहो ससुरो, 8 तारीख से आइयो। मार लाठी तू डार तू काम पे। ओके, चले जाओ ना, 8 तारीख से दिखाई ना दियो, समझो? नहीं मार मार तोहार करिहाव नून कर देब, समझो? चले, रखा है का? जाइत तो है, फिर आइब। हाँ, अइबे। हाँ, अरे बाप रे बाप, बहुत मारिन ही। अब हमें नवा कुछ करे के पड़ी। वो छोड़ लिहिन, और एक ठोरी हमार मित्र है, वहाँ से चली कही, वो कोनो जुगाड़ लगाई। हाँ, हाँ, बहुत मारिन। अरे जग्गू दादा, ओ जग्गू दादा, जग्गू दादा, अरे कहाँ हो हो? ओ जग्गू दादा, जग्गू दादा। कहाँ? अरे आन है तोहरे लगे। का हमसे का जरूरत? हमार कहाँ जरूरत पड़ेगा तुहका आज? अरे अब का बताई तुहका, अब कुल बहुत मारिन हम्मे। हैं? बहुत मारिन। तुहका मारिन? हाँ। के होए? यही तोहरे लगे आन है। जग्गू दादा के बारे में उनका नहीं पता है का? चाचा हुए हमार। घर एक मैटरवा होए। हाँ। ओफो। कुल बहुत मारिन। अब ज्यादा मार देबे तो कहियो चाचा के मार्यो। तू मार दो, हम मर जाए बस। कौनो उपाय बताओ, जौने से उनका हम हथियार उथियार लइ गयो रहा कौनो? हंसिया लइ गए ना। ओहो। हंसिया छोड़ लेन। हंसिया छोड़ ली? हाँ। बहुत पिरात है, बहुत मारिन। तो हम का कइ सकी थे तोहरे लिए? अब हमार मदद तू ही करो। अब हो तो कौनो बताओ कि कस के तहार मदद करी, मार दी उनका कि कौनो सामान चुराई ली उनके। तो यस करो जग्गू दादा। दोनों ना कइ सकत हो? दोनों कहाँ से होइ पाई? तो उनका कौनो सामान चुराई लो। भाई, सामान कौनो चुराई लई, तहार हंसियो चुराई लई, काहे कि उनके पास हथियार चला गा है। हंसियो? हाँ। का बताई? ओफो, हंसियो तहार चुराई लई और तूका दइ दी, तोहरे पास हथियार भी होइ जाई। करो जग्गू दादा। ओफो, तो तहार मदद करी तो हम्मे का मिली? हम बताई? हाँ। 10 बिसवा वही में से तूका दइ देबे। 10 बिसवा? हाँ। सोचित है। हाँ, मदद करो। तो कुछ खर्चा पानी तो पहिले दियो। हाँ, खर्चा पानी ले लो हमसे। हाँ, हाँ, दियो, दियो। हाँ, देइत है। रुको, देइत है, देइत है भैया। या लो भैया। कतना है? ई तो चाय नाश्ते के लिए दिहन है। हाँ, एका धई लो। चलो, उ धइगा। हाँ। तो चलो चाचा के लगे अपने। चलो। पीछे से हमहू रहबे। हाँ। हाँ। ठीक है, चलो। ठीक है, चलो फिर मिलित है। अरे, कोई से बतायो ना, अभी एक ठो क्राइम कइके आयन है, गन्नवा में लुकान रहित है, जब भी जरूरत लागी गोहराई लिहो। ठीक है, कोई ना बतइबे। हाँ, हाँ, चलो। जाइत है, फिर मुलाकात होई वैसे। अरे हमार कमवा। अरे जब आयो तब, जब जाए होई तब बतायो, आयो करब। हम यही साइड चलित है। ओफो, मरुआई डरी हो। चलो। हाँ। अरे, ई सब चक हमरे होय भैया। हाँ। देखत हो कल धान लहरियात हो, 50 बीघा गन्ना बोइ दिहा है यार, 50 बीघा यार और 50 बीघा धान लगाए हैं। हाँ। अच्छा, एक काम करो, हाँ। मोबाइल ले लो, फिर बैठ कर देखो। हाँ। तनी हम कटरा बाजार जाइत है, तनी एक काम से, ठीक है? हाँ, हाँ। और देखो, पगलवा ना आवे के पावे। हाँ, हाँ। ऐसे बैठो, बैठ जाओ और मोबाइल देखो, हम जाइत है। जाओ। देखो, अरे बड़ा मस्त है। अरे यार देखो। अरे! के हो, हो? अरे के हो, हो? काहे मोबाइल छोड़त हो, हो? काहे मोबाइल? बात करे रे, ये ले, ये सब कराए, ये सब कराए, ये सब कराए, समझे? पकड़ का। पकड़। ए भैया, सुनो, मोबाइल हमार दे दे, वहाँ बहुत बड़ी बड़ी कीमती चीज है भैया। मोबाइल तो हम दे देबै, हाँ। लेकिन जब कोई बुलाए तो हमार दे दो तब देबै। ई बात है। हाँ। तो मुखिया के है, तुहिन ना बलाई लेव। हाँ, बलाई लो। यहाँ का देखो, तुहे ना मारे। मोबाइल लिहा रहे हो। यहाँ का देखो, टंगो में बैठाई लो। रहो ले रहो। हम लाए थे मुखिया। बाय बताई। मुखिया जी। हाँ। चलो तो। चलो। चलो। आ गया। हाँ। अरे, क्या है, हमें भगाई रहा, का मैटर है? अरे, मैं करवा बतावत है, बताओ, बताओ, बताओ। अरे, का मैटर है, बताओ। अरे, मैटर यही है, मुखिया जी जौन है, हाँ। इनके हम जमीन छकाए लिहा रहा, हाँ। जबरदस्ती। हाँ, हाँ। ये हमार भतीज हो, हम इनका चाचा होई। अच्छा। हैं, तो आज ये ग्रुप लेके आए हैं, हम अकेले पाई गए हैं और हमार मोबाइल ले लिहिन, जेमा बहुत करोड़ों रुपया के वहाँ कीमती चीज है। ए, तो अब ये कहा था जमीनिया वापस कइ देबे, लेकिन हमार मोबाइलिया वापस कइ देबे। हमार मोबाइल मिल जाए, हाँ। तो जमीन का चीज है? तो हम कहेन मुखिया जी का बलाई लो। हाँ, तो ठीक है, अब हमरे बात में ठीक कइ लो, फैसला कइ लो। तो हमार फैसला कइ दो। हाँ, ठीक है। मोबाइल या लो भैया, मोबाइल दो। हाँ। और इनका अठाई से हटाओ, कह दो जाए जमीन छोड़ के। हाँ, ये लो मोबाइल पकड़ो, जमीन दो। दो, दो, मुखिया जी। हाँ। अब आज से हाँ। हमार कब्जा खतम। हाँ। अब इनका कब्जा होइगा। हाँ। अब हम जमीन के बारे में इहन भैया कभो नहीं अइबे, ना इनका सतइबे। ठीक है, ठीक है। इनका समझाए दो। अब समझाए दे, नहीं, तो बता दिया हमें। ए, ए, तू जाओ। ए, आवाज में बात। ऊंची आवाज में बात तू ना करो। किससे बात कर रहे हो? जाओ। लल्लन यादव। अब यह देखो, सब हरियाली हमरे होइगा। मुखिया जी, इनको लेके जाइए। अब तो सब मेरा हो गया। तोहार कहाँ से? अरे काहे? काहे राजा? तोहार कहाँ से? ये काहे जग्गू दादा? ई बताओ, हाँ। ये वहाँ में के 10 बिसवा लइके हम का करब? मैं सब चाही। सब चाही? हाँ, चल भाग, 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 भाग। अरे दादा हो। यार राज के। ओहो, हाय रे दादा, का बताई, ना चचवई पाई, ना हमही पायन, सब लइगा जग्गू ददवा। का करी भइया, अब तो उहइ पाई जाती, चाहे हम पाई जाइत, घर में रहत, लेकिन अब तो दूनो जन के नाय रहिगा, उ जग्गू ददवा लइगा सब। हाय, हम भतुआ हमही तो बलाए लेके आयन ना, हम खुदे बौरहा रहेन।